अच्छा, चाउमीन। हाँ। अरे यार, कस यार? का भा हो? का हाल है? ठीक है, और बतावा। दिन भर लकलकाए के आए, यहाँ घामे तनी दे दे मोबाइल, तनी हमहू चलाइ ली। मोबाइल छोड़ा ना, इतनी महंगी मोबाइल खरीदे, निपोर देबे, फिर के देखे, बनवाए। महंगी खरीदे यार, का हमहू घर के मनई ना है, बहरवासु है। तू अपन लेहे रहे, ओका बिगाड़ जाए यार, हमसे का मांगत है? ए यार, बड़वार है, तनी दइन देबे का कुछ होई? मोबाइल से दोस्ती ना है, मोबाइल से दोस्ती ना है। तोका तो जरा पंचौरे करे क्या, कोनो औरो काम है? का, तू का यार चरचराए आई गऊ हियां? ईंटा पूरा पूरा छत पे पहुंचा देत पहले। रोज ही, रोज ईंटा चोरी होता है। केउ कुछ बनावे नहीं ले जात, केउ कुछ बनावे नहीं ले जात। देखा ना, ये पूरी लाइन चुक गई, ऊपर तक करे कानी का होई गई ईंटा। चुप रहा बे, हम रील देखत हई, उनका देखे दे। अब भाई मोबाइल उठा तू कहाँ यार झांकत है, माँ? अरे माँ, झांकत का? हमको कब से इतना मोबाइल मांगत है, का कहती हम तनी चलाए ली, छुटवा रहे। काहे दे दिया, अपन तो बिगाड़ दिया। ईंटा रखवाए कि ना रखवाए? ईंटा उटा भाई ना रखवाए, थक गया ही, हम ऐसे काम करे पूरा। मोबाइल ना मोबाइल छोड़ा। मोबाइल ना छू तू, हमारा पेट पिराता है। नहीं से रखवावा ईंटा। हमारा पेट पिराता। नौटंकी करत ना पेटे का, अबे तक लड़ा रहे हैं। ना, हमारा कब्बज पिरात रहा, हम वैसे तनी पकड़ के बैठे रहे, हम सोचे मोबाइल ही देख ले, तनी निकाल जाए। अबे तक बोला रहे ना, अबे तक नौटंकी ना आवत। तेरी लीला नौटंकी अपरंपार। झाड़ू मौसी अबे तक तो ठीक रहा है। अबे खाए के दे दे, एक टाठी घुसेर के बैठ जाबे। अब भाई ना मुंह फिराए लाग, पेट फिराए लाग। मुर्गा बनावे चलते ही। ए तो दो रोटी बढ़ा लू हो तनी के। अब पेट नहीं पिराता है? कम पिराता है, तनी बढ़ा लू, मान ला निकाल जात मुर्गा सूंघे के बाद। आज अगर ईंटा ऊपर ना रखा तो दो जने ठूसा भी ना देब ना। हम ना जानी, हम अपन काम करते हैं। हमरे के हमसे एको पीस ले हाजी। मोबाइल ना छुआ यहाँ। मोबाइलिया भाई हम ईंटवा से कूच देब ऐसे। 1.5 लाख का मोबाइल अल्ट्रा आया, ओका कूचे जात हम पकड़े हैं तो छोड़ ले बस। 1.5 लाख का हो चाहे 15 लाख का हो। हाँ, हाँ। कहानी जिन बतावा। ए, का मारता है? हम जैसे पकड़े तो छोड़ ले मोबाइलिया। हट जा बेटे। नौटंकी ना बताओ। हट जा, हमका चलावे दे, मूड खराब ना हमारे आए आज। कहानी ना समझाए ढेर के, ईंटा आज रखा है तो रखा है, और ईंटा ना रखा तो आज तुझे मुंह फूक आज तू ईंटा रख के दिखाया हमका, बस हम जाते। ईंटा ना है तो भाई पाथर रखा बा यहाँ। हम जाते ही, ईंटा तू रख के दिखाया। कुछ ना रखा। देब दोनों जने के मुंह ही ईंटा से, हम जाते ही हम काम करे। और अगर ईंटा ना रखा हम छते पे तो बताए। ना रखब जा, वहाँ छते पे ईंटा मनई ना कह सकतू का? पैसा देहे हा, गिनबे पैसवा? पैसा के कौन जरूरत है? हाँ, ऐसे रख देइहैं, लागे तो रिश्तेदार ना। तोहार रिश्तेदार लागे? हाँ। हाँ। आइए तो बहनोई रख देइहैं, पैसा ना ले जाए। ईंटा रख दे, हाँ। सीधे साधे। नौटंकी ना पेला। सही रख दे यार, तू जल्दी से ईंटवा। जा यार, रख जावे ऊपर पर आ गए। हाँ, तू हियाँ नौटंकी बतावत हमका। अरे, अच्छा, तई मोबाइल ये दे दे। मोबाइल ना छुआ, मोबाइल ना छुआ, एमे बहुत इंपॉर्टेंट फोटो है। हाँ, तो है इंपॉर्टेंट फोटो, भाई हम तू जा हियाँ से। यार, तू इधर रखा, बताई, तू हुआँ पर मार, हुआँ चढ़ावत है। हम ना रखब ना, फोन आवता है, हमारे जाता ही देखता है इतनी देर से। ना रख बे। चुप रहा यार, फोन आवता है, बे ना बोले। जानता के रखब तो फिर जाने वाले। हट, ये फोन आवता है, हमका जाए दे, हमरे पीछे पीछे ना आवा यार। देखी ना के क्या होता है? नहीं, फोन ना दिखाओ, हट जा। ना दिखाओ। अरे यार, दिखावा फोन नहीं। अरे यार, बतिया, इधर मूड खराब ना कर। यार, रखवा दे इसे। अरे यार, ना रखवाओ। यार, शांत घूम ना। हाँ, एक मूड खराब करे है साला जब देखो। क्या? फोन आवता है हमारे साला इतना इंपॉर्टेंट। देखे तो हैं। आज मारे यहाँ मौका है, आज इनका हम फंसाए देब, आज पाई ये ना हमको मोबाइल ना दे, हमसे काम कराइए। आज देखी थे इनका पक्का फंसा के खाओ। यार, इनका उनका हम ना लग जाते यार, देख लीजिए आज ना हो, आज देखी कितने दिन हम यहाँ इनके का दिमाग खराब है, हम चलते सोवा यहाँ पे, अब इन्हें तो अपन रखते हैं, जाए। हमारे यहाँ भाई ना। यार, ये तो फोन आवत है दूसरी मेहरुआ का। बैठ के बतिया ली, कौनो तो है ना, कौनो है ना, देखत ना है ना। हेलो। हेलो। का शौक करेजा, का हाल है? ठीक है। कहाँ बाटू? घरे। हरदम फोन ना करा करा, उ भइया सार बगली रहा ने भाई, देख जात। हमका का पता? देख जात भाई, फिर जान के अपना आ जात, तो बहुत मार हो जात। चलो ठीक है, अपना करो। हाँ, और का करती है? कुछ नहीं, का करते हैं, बैठे हैं। अच्छा, तो चला कहूँ घुमाए उमाए लाई। हाँ, नहीं, चल रहा। मेला वेला आज इनका बताई थी, हाँ, घुमावे ले आई जाता भौजाई, वहीं आज मरे लग गई तक इनका हम मनाई बनाई। चला ठीक है भाई, बताई तो का। कितना देर हो? आधा घंटा में आवत ही, और का हुआ, 10 घंटा लागे का? चलो ठीक। चलो ठीक है, रखा ना, कोनो देख लिए बवाल हो जाए। ठीक है। भौजाई, ए भौजाई। का? काहे, कैसे बोल दिया तू? ईंटवा रखे? ईंटा नहीं रखे, उनके लगे। एक जन बतियात यहाँ। कैसी? कौनो लड़की अटे, कहा था जाते, चलबो, चलते घुमावे। अच्छा? हाँ, जाता होटले में। क्या? होटले में जाता, वही मोबाइल में बतलात रहे। हम काम ना करे, हम तहीं सोवत रहे, मुनिया के बाद, फिर ओकरे बाद इनका हम देखे बतियात, जौन लड़की जबरदस्त कुछ कहा ही ना, चुम्मा ले दे। हमरे फंसी छूटत रही, लेकिन हम कहे भौजाई बिना बतियाए हमरे चैन नहीं है। हम कहे तुरंत बताए क्या होते। ठीक करे, तू ही तो बड़ा असला देवर है। अरे भौजाई, चला तू डंडा उंडा लाई लिया। आ तू घरे रहू ना, या तो ये रही है, या तो तू रहो। आज का हम बताई, जो ना हाँ। झगड़ा राती नरक मचाए दे बाकी। हाँ, नहीं, ईंटा रखे के इनका नहीं है। ओकरे बाद इनका बतला कह जा बस। हेलो। अरे हम बुलाए गए रहे, कहा कि कुछ खाए होए के लेके आओ। हाँ, ले आया चाउमीन, पिज्जा। अच्छा, चाउमीन। हाँ। अरे, ये फंस गया। कवन चाउमीन खात हा? हाँ? कौने रंडी से बतियात हा? अरे, हाँ? कस्टमर केयर रहा ने, उसे पूछत रहे, जियो पोर्ट करावे के सिम। वही बिना बतियात रहे। कस्टमर केयर ये थे? चाउमीन लेके आई तो का? कस्टमर केयर, ए डंडवा हुर दे मुँह ना आवे। झूठ बोले हमसे तो। झूठ ना, सही में कस्टमर केयर रहा, उसे बतियात। तोहार चाल चलन बहुत खराब, ये हम सब समझत ही। कौन दे यार, हम तू का देखत है? हम नाम देखावत है, देखा हमका मोबाइल नहीं देते, नहीं तो इनो नहीं देत रहे हैं। वो पोर्ट करावे खातिर कहे रहे ना, तो वो फोन करे रहे। होटल में जाता है पोर्ट करावे। पोर्ट करावे बिना तोहरे में तो हाँ, हमका तो कुछ पता नहीं है। पोर्ट करावत हा। या देखा, जियो नंबर से करे रही है, देखा, भगवान, तेरी लीला अपरंपार है। या ऊपर नंबर वाले काट देन, काट। या देखा, देखा। ये हमका कहाँ है ना, तो आज का नंबर है, कल का नंबर है, आज का नंबर है, कल क्या? तोरे साथ हम उबिया के हम रहब ना तोरे घरे, हम छोड़ के जात ही तो तोका। के बताए से? जा बताए से? तब ठीक रहे, हमका हमारे देवर बताए से। ये कहाँ देखे जी, खुदे काम ना करे, सुई बहाना करे, बताए देहन, आग लगाए देहन। हाँ, हम काम जा, जा उफर पड़ा, तू फोन में बतलाना कैसे? बतियाने ना, बताओ दे, कस्टमर केयर रहन तू। कस्टमर केयर तू इनको फोन करा था? हाँ? अरे यार, कल पोर्ट करावे के रहा सिम, वही मैंने करे रही, कहे पोर्ट मत कराओ, जो सुविधा होगी हम देंगे। हाँ, अरे सुविधा तो लेता हाँ। का सुविधा दे दिया तो? सुविधा मतलब हाई स्पीड इंटरनेट वगैरह वो सब दे और का। हमका कहानी जी पढ़ाया, वो कौन कल मुहिया बताए जाओ, कल हम बार बिन लेबे के बता, बताई जा, क्या, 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 क्या? हम जा, अब हम घर छोड़ के जाते, तू रहा है, तू रहा है। अब फोन ना छोड़ा यार, तू। हम आग लगाए। जाएंगे ही। फालतू बात ना हमका नहीं रहेंगे तोरे घर में, नरक कह दे यहाँ तू। हाँ, यहाँ। आज हम बताई थे, आज हम छोड़ के चला ही जावे का। ये हमें नरक मचाए दे यहाँ, दूसर मेहरारू बतियात ना है, हम बताई थी। सामान भर ले अपन, अपन कपड़ा सपड़ा भर ले, हम जाते हैं, हम जाते हैं, हम रहब ना भैया। एकदम नरक मचाए दे है, अब हम रह ही नहीं सके। अरे रुका हो, ए, ए। हट जा, हट जा। कहाँ जाती है? हट जा, कहाँ गई? हम जाते हैं नैहरे। हम तोरे साथे ना रहब। काहे जौन चलन नहीं है ना, मैं बैग छोड़ दे है। का चलन नहीं, हम बतिया ना, तोका चढ़ाई दे से। हम अपने काने सुनने नहीं, हम बहिरिया ही चाउमीन मंगाए। अरे हम कहाँ पैसा ही चढ़ाए रहे है? चाउमीन के खवावत रहा है? कहाँ चाउमीन? कहाँ रहे पोर्ट कराना है, मत कराइए, वही बतियात रहे कस्टमर से। हम सब सुने हैं। हम रहब न तोरे घरे। अरे रुका, हट जा, हट जा। बैगवा चेक कराओ, का लेहे बैगवा में? बैगवा का चेक करो बे? हमार बैग है। दे बैगवा देखी पहले, समझो। छोड़ दे, छोड़ दे। बैग पहले चेक करावा है, मैं गहना उना ले, वो लेके चली जाबू तो। हमार गहना है। कौन तो है गहना? हमार गहना है, हम आपे गहना लेके जाबे करब। नाही तो है बेड ओढ़ा है, वो गुलरी के दे, वो लेके जा, अपन 52 छेद भा है वो बेडे में। ज्यादा बोले जिन, बात नहीं, तू गहना दे दे, है ना, कहाँ दे बैग? तू आपन वही लेके जा बेड ओढ़, समझू, ये पहले चेक करावा है, मैं। का चेक करावा? का चेक करावा? भौजाई जिन जा, जिन जा। चुप! काहे ना जाई? ई बतियात रहन ना? हाँ, हाँ, सही से बतियात रहे ना? कहाँ बतियात रहे? तोका बिलल्ली सब का पता, बताओ, बताओ, बतियात रहे हम। क्या बिलल्ली जी? अरे यार, पहले हमका बैग चेक करावा। काहे बैग चेक कराई? काहे बैग चेक कराई? भैया बताओ, काहे बैग चेक कराई इनका? अरे गरू, हम भौजाई ये जा। अरे गहनवा एमा हो यार, हम का करब? गहनवा का करबे? कहाँ ले जाबे? गहनवा माई पहिनइया ना, जैसे बतियात रहे। बतियात रहे हो, मतलब मिले जाते, जैसे कहाँ बतियात रहे यार? अच्छा, जैसे I love you बोलत रहे, वही I love you बोलत रहे। हाँ। I love you बोलत रहे। कस्टमर केयर रहन है यार, तू पगलवाई दे। ये भौजाई काम न कर, काम न करबे तू, काम तो करवाई। काम तो ना करब, पहले बैग हमार चेक करवा, पहले हमार मूड खराब है, बैग चेक करवा, बैग चेक करवा। छोड़ दे, हाँ, इज्जत से कहत ही। बहुत गलत करे दे यहाँ तू। तो आज चाल जौन यहाँ है ना, तोरा घर में 1 मिनट का रहब ना। एक दिन रहा, लेकिन बैग हमके चेक कराओ। जाई हो। एक तो झेक नाती देखा, हमरे रहे कोई चिंता है ना। एक बैगिंग लगी है, वही मईवा सब दे दे ले जाके। कौन मईवा? वो सब याद रहे है। ले जाए, दे के कस्टमर केयर के लौट गया, बम्बई में रहा था वो। तो का बहुत पता है बम्बई में, कौन कस्टमर केयर के लौंडिया है, बताओ कि हम बम्बई में रही थी। वो बम्बई से कहाँ है, इतनी दूर बताओ क्या? अच्छा, वो तो बता दे, तू बम्बई में रहता है। तो फ्लैट नंबर पता होई। अरे, पहले मैं चेक करावा। छोड़ दे हमारा बैग, हमारा बैग छोड़ दे एकदम से। काहे छोड़ दी, काहे छोड़ दी? छोड़ा ना बैग कि नहीं? ना छोड़ा। तो कहीं मार के उलार दे भाई। ना, हमको बैग चेक करा दे। भौजाई बहन का मार देबे, पता चले बैग ना तै बे हियाँ का करता, तै जा हियाँ से। भौजी के लिए जाते घरे। मियाँ बीबी के झगड़ा तू का करता है यहाँ? चलो। हट जा, पहले बैग दिखाई दे हमको। अरे। ना दिखाओ बैग। अब्बा इनके काहे ना दिखाओ? ना दिखाओ बैग। हम खोल के देख ले। हमार बैग देखा, खोल के देखा। अरे, ई सामान समनवा मनवा कहाँ लेके जात है रे? ले जा, सब बेचब। बेचबे? हाँ। हम कमो कैसे करब? बड़ा कमो करत हा तू, देखल भाई कितना करत हा। मोबाइलिया में करत रहा, देखत रहे, संझा हो गई रही। सब हमारे घरे के सामान ढोए ले एक काम नहीं करते, तबे घर में पैसा नहीं ना। नहीं। ना कथऊ का, वही जात होबे, छिनरी से बतलात होबे, वही घरे जात होबे तू। चुप रहा ना भाई, पेचकसवा ही डाल दे बंदरवा। ये पानी पी बिस्कुट या? ये बिस्कुटवा। हम ना। खत्म। एक पैकेट बिस्कुट रख के रहे, तो भर ली लेके चल देंगे। काहे ना ले जाई? काहे ना ले जाई? अब ले जाएंगे, कुछ लेके ना जाएंगे, पैसा कौड़ी कहाँ नहीं। और ये एको सामान न ले जाए के चाहिए बस। अभी रख दिया। हमारा एक सामान न जाए के चाहिए बस, कुछ न ले जाओ, हट। दे दे, हाँ, सब हमारा सामान। कहाँ तू हमारे आई? देवे के यहाँ थोड़े तो काम छिए या हम छुल्ली उल्ली नहीं तो फंसा के कटिया खींच ले। चलो देखा के कहीं लगा था। हट जा, हट जा। तै हट जा बे। इहे मूड़क मार देबै, फाट जाई। छोड़ दे ना सामान सब। तो हाय काहे सपोर्ट करता है बे? यार, काहे ना करी हम ओ भाई, देवर है अटे। देवर है? हाँ। नहीं। कुछ ताका उकत ना है? जैसे तू बड़ा है, जैसे तू ताका बड़ा है। तबे तो। हट जा, हट जा। उल्टा। दे दे बैग चुपचाप मार। बैग दे दे चुपचाप। कहाँ तू बैग, हमारा बैग दे। हट जाए, कहाँ पे? पहले हमारा सामान दे। हाँ, तो हट जाए। गिरा के मारा भाई, तुरंत कत्लेआम हो जाए। हट जा, जा। जा तू जा, जा गुलरी वाला बेटा ले जा अपन। अरे का केला ज्यादा बोले के बहुत नीक सामान नहीं दे है। नहीं आया। पितरी के दे दे, ऊपर सोने पानी पितरी के। का जानी का पितरी के दे। हाँ। तब ये क्या बुराई करते हैं, क्या कहते हैं, तब ये करकरात। तो आज दू जने जौन है ना, हम जानते ही। हाँ, हमरे ऊपर दोनों जने जौन लगावत है। जा, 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 रुक जा, रुक जा। ना जा तू, अब कहाँ आवत है, जा। जा तू। तू जा। तू जौन है, जा, भगवान तेरी लीला अपरंपार है। हाँ? तू जा ना, जा, जा, तू। जा फिर ना, ना, ये ना लिया चला, वही। काहे ना जाती है, जा। चल, चलो। जा, अब ना रोक दे तू, जा। जा भैया, जा, जा। जा नहीं, और तोरे खिलाफ हम FIR करब। और हमका पूरा चाही, सूद समेत हम लेब तोसी। हमारे नाम ना के ओके, ओके, ओसी ज्यादा ले, पूरा हर्जाना देबे, हमार जीवन भत्ता देबे तू। अरे, अब हम रुकब ना। अच्छा, जा, कुछ जा, वही रंडी के साथे रहा। नहीं, नहीं, नहीं। नहीं, अरे, मैं सोना है। वही मैं साथे रहा। बाबू के पति आते हैं। अरे, मैं सोना मुन्ना। चलो, चलो, चलो। चलो, मैं सोना। चला। चला। बतियाना वाला क्या रहा? नहीं, कस्टमर केयर ना, नंबर वो ब्लॉक मार दे। फिर छोड़ बोला तू हमका। नंबर ब्लॉक मार दे, चला। आज से फोन तू छूबे ना। छुअब ना? ठीक है ना, छुअब। उठा बे। चला। बियाह करे गतिया है, साला नरक हो गया जिंदगी। अरे रतिया नाड़ी हवे, रहित कनियरिया अन्हरिया, कैसे धराई गइल निरहू। का गावत हबे? आऊ हो। का गावत हा? मारे भाई, मजा आए, अउ काम न करब्या। आज है ना, मेहरारू सुनत रहा, गोड़े गिरता है, रोवत रहा। ऐसे में नकिया रगड़ रहा हूँ, बताओ, बताओ। काम ना करब्या? तोका हम बताओ, तोका ऐसा फंसाउब ना। हमसे पंगा लेबे तो एकदम तोका हम नंगा ना कइ देब, बताया। हम ऐसा फंसाउब ना, ड्रम के अंदर भरा जाबे। ड्रम ना, तोका ऐसा फंसाउब, अबकी गोड़ नाक की ऐसे रगड़ रगड़ देबे। तोका हम ड्रम में भरवा देब। काम ना करब्या? देखा ही नीला ड्रम हुआ, मेरठ वाला ना भरवाओ ना, तब समझ में आए। संदीप पागल है, हमारा नाम संदीप पागल है। भले।